बेटवा। का बाबू? अरे हम बचब उचब ना, हमार बहुत तेज मूड़ पिरात बेटवा। अरे बाबू, तू ऐसन कुल जिन कहा, दवाई होए तू ठिकाई जाबे। नाही बेटवा, अब हम ठिकाब उकाब ना, हमरे वह छोटके भइवा के तनी बोलाए देते, वही तरह मुलाकात कइ ले। चला बेटवा। ठीक है, हम बोलाए देते हैं, उनसे बतियाए दे, लेकिन ये अशुभ बात जिन बोला करा, ठीक हो? बहुत बुरा लागत है। रुका, हम चाचा के बोलाए के लेके आवत है। अरे राम, माई दबावत रहो, हम बोलाए के लेके आए। भैया आ गए, बोला। हाँ, सर्वेश भैया। का भैया, का बुलाया है? तोहाँ एक मारा भैया बोलाए है। अब जौन हो को कहिया था, हमार तैयारी हो ऊपर जाए के। हे भैया, तू टेंशन का लेत है? तू कैसन कहा था, अब्बा हमार चले के तैयारी है, तोहरे कुछ न होए देब हम। एकदम तोहे हम बनारस तक, जहाँ तक होई के वहाँ तक ले चले, हम तोहार दवाई करब, तोहरे कुछ होए होए ना, तू टेंशन जिन ले। तोहार लड़िका जैसे ओकर लड़िका तोहार ना है, उ हमार लड़िका है, एकदम सगा लड़िका के नाय मानब, कौनो अंतर ना हो, भाई के लड़िका मतलब कुछ ना है, एकदम सगे के नाय। भैया तू टेंशन जिन, तोहरे कुछ न होए। अरे, अरे, अरे भैया, का होई? अरे मोरे माई रे। अरे भैया, अरे भैया, अरे बप्पा, अरे बप्पा, अरे भैया, का होई रे? अरे मोरे माई, अरे मोरी माई, भैया, का होई रे? बाबू। जिन रो बचई, जिन रो। तोरे बाप के मरे 6 महीना होई, ये देखत 6 महीना तक लगातार रोवत है, हमार करेजा फाटा जात एकदम। त जिन रो, जिन रो, तोकर बाप मर गए, बता, हम तो जिंदा है, चाचा जिंदा बने। हाँ, चाचा। पूरा बाप वाला फर्ज हम अदा करब, तनिको टेंशन जिन ले। एकदम हम तोकर ढंग से पढ़ाई लिखाई, ढंग से तोर शादी बियाह करब, घर दुआर बनवाई ढंग से, टेंशन जिन ले। चाचा, बस तू ही था, अब हमरे तोहरे सिवाय के बा ए दुनिया में? तुहे तो हम जानत है, हमरे सिवाय बा के? तई जिन जान, जैसे हमरा एक बेटवा हमार, वैसे तहू हमार बेटवा है, दोनों हमार एकदम बेटवे है तोहने। चलो ठीक हो चाचा। अच्छा लागत हमें सुबेरे से कुछ खाए हुए ना है का? पेटवा देखई तो लपचा भवा बाटे। नहीं चाचा, कुछ ना खाए है। रुक, अच्छा खाना मंगावत है। ए धन्नो, धन्नो हो। का हो चिल्लात है? तनी खाना ले आवत हम्मा और हमरे भतीजवा के। अच्छा, लियावत है। जल्दी आवा लेके। ना बिगाड़ू, अपनो खइही, इनके भतीजवा के लेके आवा। ते रो जिन, जाने बचई, एकदम टेंशन जिन ले। खाना मंगावत है, चुप मार खाइल दुई कवर, ओकरे बाद चल, तोके हम बाजार लिया चलत है। ठीक हो। चाचा हो। का बचई? चाची वहीं आइन ना? टेंशन जिन ले, उते होए, खाना उना निकाले में समय लग जात है। हे आई गइन। हे आई गइन, ले खाई ले। तोहे चला। घरे में ना आवे खाई के? का भे? ला बैठा, खा। के के लेके आए हो ई? तोहे लेके आई है। अरे तो ये हमरे बचैया काहे ना लेके आऊ बेटउआ के? ओन्हे लिया जाते घरे में। ए, खाई अच्छा। नहीं ना लड़के हैं। आवा नीचे खाई जाए, आवा। आवा नीचे में खाई जाए। चला, बैठे थे। चला अच्छा बचैया के दे दो, ओकर बाद हमें ले आवा। अरे उन्हें ले आ चलत है, घर में खियाई देब ना। चला हो तू घर में खाई ले। चाचा यहीं मंगाई देता ना हमरो, यहीं महू खाई ले। अच्छा जो इहुक ले आवता। अरे लड़के हैं घर में चल ही खाई लेंगे, तू मनसेधू है बाहरे खा। अच्छा जो लियाओ यहीं खाए, हमरे संगे खाए। मन बने? नहीं जो हमरे संगे खाए, जो लेके आओ। तोहरे दिमाग में गोबर घोरा बा। चला ठीक हो चाची, चलत है ना, जाई चाचा अंदर ही खाई ले। जो अच्छा खाई ले जो। ये हमरे मलकिनिया ना खाना तो दे देत है, मिर्चा ना देत। चली घर में से मिर्चा ले आई थे। का ताकत है, कहन जल्दी जल्दी खाता, खेते उते ना जाब का? खात है जल्दी जल्दी, खाई लेते है बहुत। कुछ काम करबा, भुखाई जात इतना जल्दी तू। बहुत टेस्टी बनाए हो। खा जल्दी जल्दी, अब हम तोहर चाचा ही बिगड़ी हैं। का रे मलकिनिया? का हो? कैसन हमें दूध, घिउ, कुल दाल, सब्जी कुल दे, भाई, ये भी हमरे भतीजवा कैसन टमाटर और दे है रे? चाचा, झूठ जिन बोला, देखा कितना स्वादिष्ट खाना बनाए हैं। अरे सरऊ, तो हम मुआवे पे लखे भी। ऐसन जिन कहा चाचा, बहुत स्वादिष्ट बा, हमारे एकदम आत्मा तृप्त। कुछ ना स्वादिष्ट बा, तोहर पेटवन भरे, तू यही करे खाबा। गर्जा जिन जाना, आई, ये के तोहे के हंसावे? ई तरह खावा त एक महीना जा, जा झुरक लकड़ी हो जब, कैसे तेरे गलत काम करते कहा रे? तोहई भरे के रहा राजू। त बच्चा यहीं बैठे रहो, हम तोके खाना लेके आवत है। अरे, एक मार तोहई कहत रहे जल्दी जल्दी खाए ले, तोहरे जंगरे डोली ही क्या हो? 2 घंटा सीखत बाटा। अब बिहान से जल्दी जल्दी खाए ले, टेंशन जिन ले। तू सोचत हा हमार ककवा मर जाए? ना, ना, मरे न देब काकी, टेंशन जिन ला। अपने बाप के खाइन गया, लागत हमरे बेटवा के बिने बाप के कह देबा। नहीं, ऐसन जिन का। ले बच्चा, ई खाए ले। ये खाओ। अगर तू खाना दिहे और ये खाएन खाना, तो हमसे तोहसे बुरा केहू मूड खराब न करो, बाकी रात काटब तोहे हम। नहीं काका, हम ना खाब, तू खा। ए, खा बचाई। ना, हम ना खाब। अरे। कुछ ना, हम जवन कही ओके करते हैं। हम ना खाब। बेटा खाबे? ना, हम ना खाब। खाबे? रोज तो है ये खानवा कम पड़ जात है, आज बच गई तो हाँ। हम ना खाब, हम ना खाब। ले। हम ना खाब। ले खाओ। खा चाहे मर जा। खाओ। दिमाग ढेर खराब करू, मार के तोड़ तान नहीं तोहे हम, अगर हम भतीजे संगे गलत काम करू ते। चली जाऊ हट कहीं से। बहुत तोहार भतीजा मिठान बाटे। जैसे हमार बेटवा, यह हमार बेटवा हो। बेटवा। जा हटा इसे, जा तू हटा, जा हटा, जा हटा इसे, जा हटा। ते एकदम टेंशन जिन लो, कहते हमरे बगले बैठे कर तोके अपने हाथे हम खियाइब। हाँ, पी ले। यार, दुबरान चला जात भतीजा हमार देखत है। बहुत स्वादिष्ट बा। हाँ, खा ले, खा ले। हम जाए देखी बहरवा केहू आए बाटे, हमसे मिले। तनी मिल ले, ते खाए पी के मोरवाई दे कुल। ठीक, ठीक है। नदी गाड़ू सका हो, कुल खाना खाई नहीं आवत अपने काका के, लजा शर्मात नाई बाटा। काकी, अच्छा ले जाऊ है, हमें पियजी रोटी लेता हुआ। आज के बाद उनके लगे हिन हिन करबा ना तो मारब नुकरल भाज, मुँह फाड़ जाए। हम ले जाते अपन आड़े खाई ले। तू नजर लगाए। खाई जिन पर। हम कोई मर जाई। अपने बाप के त खाए नहीं गया। लागत बाटे इनहु पीछे पड़ा। बतावा, एक लड़किया हमार बाटे, ओहू के हम नाई कायदे से खाना पानी, कहे थोर कौन है दे दे, थोर कौन है, लिया पगला कुल खानवा दे दे सकहवा के। ककवा के जरे लग बाटे, नमक पियाज रोटी नाई खवात रहा, अभागा का जानी कहाँ के। काका आज हमें दाल, चावल, सब्जी, रोटी कुल खियाए देहन, ऊपर से दूध खियाए देहन, एकदम पेटवा तना टन बा, तनी आराम। ए चंडा हवा सकहवा, ई का होता? तनी सा आराम। कामे धंधा ना कुछ खियाल बाटे? का करे ख बतावें? खेतन जा परोरा गोड़ आवा। खाए ले ही बैठे खात के जाए ना पूछते, काका के मुँह छोल लेबा। काका हमें ना कहे रहन, त हमसे अपने मन से ना दिमाग लगावे चाहे, भूख लागत है, काका के लगे पहुँच जात है, और परोरा खेत में लगावे, ओकर गोड़े के बना खियाल बा। जात है गोड़ देव, जात है गोड़। ताका जिन जा जल्दी बा तो हुचा लगाए। बेटा, हाँ, का जाने कहाँ का अपन बाप खाए ले गए, और कामो धंधा नाई करत। काकी जितना कहे हैं उतना काम हम पूरा करब, तनिको जांगर चोरी न करब। हमार काका हमें कितना मानत हैं। हरे राम। हमार काकी तनी से मुँहे तेज हइन भले, लेकिन अंदर अंदर हमें बहुत मानत हिन, बहुत मानत हिन। हमें अपन न आज फिर केहू आवत है। जान लक एकदम जान समझत हिन। अरे राम हो राम, आय, आय माई रे माई, हाय, हाय। तनी काम कैले, ओकरे बाद चल तब घरे चली। हाय। अरे बप्पा रे बप्पा, खाए के बाद तुरंते काम ना कई जात। का माई, खाना लेके आई हो? हाँ, खाना खाई ले। खाना वाना ना खा, बड़के पापा के लड़के और परोरा गोड़ा, त हम जाते गोड़वावई। तोहरे दिमाग के में गोबर घोरब का? बड़के पापा के लड़के बिना बाप के लड़के है, खटे मेहनत से न चाहे जैसे करे धरे, ओकर कौन हाल लाभ बा? तू तो निक बाप के लड़के है, तोहर बाप इतना अच्छा रुपये पैसे कमाता है, अच्छा अच्छा खाना खा, सेहत बनवा, बॉडी बिल्डर होवा, और बढ़िया से पढ़ा लिखे, कुछ नाम रोशन करा। ई काम करके तू पढ़ लिख पाइबे? दिमाग में तोहरे पता न कहाँ चरई गया है। हर लड़के अपने महतारी के कहा करत हैं। सही कहत है माई। खाना खाई ले और चुप मार किताब खोल के पढ़ा। जब घूमे टहरे के मन कहे, बड़ा मेहनत करे के मन कहे, चला जावा करा, जिम कई आवा करा, और बैट वैट खेल लेवा करा, जौन है फुटबॉलवा वाला होत हो, खेल लेवा करा। तब छुड़ाई ना उन्हें। कैसन उदास बैठा है, कहत है ते? भैया जैसे करत रहन हम कहे। करत रहन काऊ है? करत होइहैं, करे देना। उन्हें जैसे तो हम होबा। पतर पोक्का एहसान पगलेटे सो उन्हें करे देना। तू तो निक लड़के है। सही कहत है माई। खा ले। चल माई, हम खा लेत है। खाए के किताब खोल के पढ़ा। ठीक बा। पैसा कौड़ी इतना रुपये देत है, पैसे के पैसा नाहीं समझी, तोहरे फीसे कापी किताबे के मारी नैहरे कबहू नाहीं जाइत। ओकर कवन? ओ राम, अब इतना जितना गोड़ाई गया, अब हिप छोलते ही छोड़ दे, काल आई फिर गोड़ब। अरे बाप रे बाप, अरे पूरा मेहनत होई हमार। अब चलत हई घरे, खाना तो कुल पच गए, अब चलत हई घरे, काल आइब। ई बछियो के ना कुल लागत एकदम ढील पड़ गई, एकरे किलनियो ना होई है का? बजारे हमें लागत एके बिना दवाई आने जाए के होए, तबे सही होए। काका। का बचई? हाँ, हमहू चेक कर रहे, एकरे किलनी बहुत पड़ गए हैं। अब कहाँ रहा तू? उहे खेतवा गोड़त रहे, काकी कह रहीन, खाए पी के गए हुए गोड़े है। काकी तोहार जीवन बर्बाद करे के चक्कर में पड़ी है, तू समझ ना पावत है। तो हम कह रहे दो अक्षर पढ़ लेवा करा ने। पढ़ी काका, पढ़ी थे, हम पढ़ ले थे, तू हमरे बारे में टेंशन जिन ले। अकेले ही ग रहा है कि छोटका लिया ग रहा है? नाहीं, छोटका ना ग रहा, हम अकेले ही गोड़त रहे। काहे ना ग रहा हूँ? पता ना, अब तोहई जान सकत, पता न काहे कैसे ना। पूछब सारे से ना काहे ना ग रहा? हाँ। तू चुप मार के जा, पढ़ लिख ले, खेती बाड़ी चक्कर जिन पड़ा, जीवन तोहार बेकार हो जाए। भैया हमसे का कहि ग रहन कि हमरे लड़के के देखे। चला ठीक हो काका, और एक बात ही कहत रहे काका, जब बजरिए जाके किलनिया के दवाइया आले ना, हाँ। तो हमें एक चड्ढी लेता है। टेंशन जिन ले राजू, तुरंत हम ले आई। ठीक हो काका। अरे होते हुए ते कुदार कंधा भैया धई ले बचई, ऐसन चाचा रहे का फायदा? सारे चाचा जिंदा मर जाए, कौनो मतलब ना हो चाचा रहे के। नहीं काका, तू ऐसन जिन कहा, हम सब न करब तो तू करबा, तो है हमने। चल अच्छा, चली चल। हाँ। हे मलकिनिया। का हो? हमें 1000 रुपया दे। कमवा कवन बा, 1000 रुपये दे? बछिया के देखत ना हो, किलनी परी बाटे, बछिया मरी जाता, ओके दवाई लगावे के लिया के, और आलू जरी जात, हम दवाई मारे के बा। काल्हे संझा के 1000 रुपये लिया के दी है, आज सबेरे तोहरे काम लग गए। हाँ, तो जरूरत बा ना, तो लगबे करे काम। और सुने पहले, तू आई है हमें बहकावे, किलनी क दवाई 100-200 रुपये के मिलत है, कि एक हजार के तोहर किलनी क दवाई और आलू क दवाई आवत है। बतिया सही है, कहा तो मानत है। भैया के जौन लड़किवा बाटे, ओकरे चड्ढी गंजी ना बा, फाट गई बाटे, उहू के कम 500 के लागे ना। ओकर जांगर जर गई बा, कहन कह देता कमाई के अपन जात कहन पहने ओढ़े। अब भैया मरद हमें का कह गए रहन, कहन जैसे अपने बेटवा के देखा वैसे हूँ देखा। कहन अपन जाय जतिये उनके सब ना कह देता। जाय जतिये ना करब, लेकिन जब तक शादी बियाह ना भा बाटे, ओके हमें देखा ही ताके के पड़े। कहन हमें छोड़ देता, उन्हें के लेके रहा। बड़ी शौक बाटे। भैया के बेटवा का होए, अपने बेटवा के बारे में एको दाईं ना सोचते। अरे अपने बेटवा के बारे में सोचत हई, हू के बारे में सोचत हई। कहिए से रेड चीफ के जूता मांगत बाटे, उहे ओके एक ही गन्हौरा जूता खरीद दे, उहे पहन के पढ़े लिखे जात है। हमरे लिए देखा दुनू एक समान हैं, हम जैसे ओके मानब वैसे ओहू के मानब। ई ना कि अपने रेड चीफ पहिराई और ओके गोल्ड स्टार पहिराई, ई हमसे न हो पाए। हम देखत हई ने, भैया के बेटवा के चक्कर में तू एकदम परेशान बाटा। तोहऊ परेशान है, पता न कौन मोहनी दे देहे बाटा हमरे बेटउआ के, उहउ हरदम भैया भैया रटे रहत है। तू सब ना सोचे के मनई नाहीं है, हमारे बिना कभऊ ना टेंशन रहत है। और उहे भैया भतीजे, भैया भतीजे लेके दिन रात मर जात बाटा। तो का करी, ओके छोड़ देई? छोड़ देई? तब का करबा? छोड़ देबा त नहीं, तू उही के लेके रहा, हम ही जात है मर जाबे। उही के लेके रहा तू। खाना बनाए उहो निक निक दे आई है, कपड़ा लत्ता जौन बढ़िया रहे उहो दे आई है। और हमार बेटवा काम करत रहे, देख के आँख फूट जाए, ना जाही छोड़ावे, चाहे दिन भर काम करत रहे, वो एक छुई दे तो जैसे आँखी सन के लाल पियर होए लगी है। अरे यार, तू हो तो बेटवा हो समझ हमार। बेटवा ही है तोहार, वही चक्कर में तू मरा, बेटवा है तोहार। तोहर से तो सोझल बतियही लाइन आइ बा। एक बात सुन ला, का? तोहर जब भैया भतीजा लेके रहा एक बार, जा भैया भतीजा के लेके रहा। अब हम जात है फांसी जहर मार इनार कुआं का एक मर जाबे। हे धन्नो, ऐसन गलत काम जिन करा, जिन ऐसन गलत काम कहा, आसी फांसी लगा जिन मरा। तू का कहे चाहतू शौक से दिए? तोहई हम बहुत दिक्कत देत है, हमरे बात से ना तोहई बहुत तकलीफ बा, ना हम रहब ना हम देखब। अच्छा भैया, हाथ जोड़त है, तू मरा ओरा जिन, तू जवन कहबू हम कुल मानब, लेकिन इतना गलत कदम जिन उठावा महाराज। नहीं, अब हम मरा, तू भतीजा ही ना, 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 ऐसन काम जिन करा। अगर तू ऐसन कह देबू तब तो हमार पूरी दुनिया उजर जाई, एक लड़किया हमार कहाँ जाई? का जानी कौने राती पैदा भा बाप खाई न्यास, अब हमरे बेटवा के और तोहे पीछे लगा बा। ना, ना, ना। तू लेके रहा अपन अरे महारानी, हम तोहर गोड़ धइले, ऐसन जिन करा। हम जाते हाथ जोड़त हई, ऐसन जिन करा, ऐसन जिन करा, जौन कहबू हम कुल मानब। अरे तू कहा था, तू हमसे चोरी कइके ना, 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 एकदम, एकदम न करब महाराज, एकदम न करब। चोरी करबा? जैसे तू कहबू वैसे करब हम। चला, अच्छा बताओ, का कहत हो? ओह दिन खाना भी ना मना कहे, लियाए खाना देहे नहीं, खाए ले खटत हन, जिम्मेदारी इतना ऊपर बा, ले जा ना भगवत परोस। चला, अच्छा, दे दे, अब ना दे, जवन तू चाहत हो वही करब, बस। हाँ, देख ना बस, तबे ठीक बा, नहीं तो हम खुदा ही मर जाब, कुआं ही ना रखब। चला, अच्छा, 200 रुपया दे जा, किलनिया के दवाई ले आई कम से कम। जा, हुई ब्याह ले झोलवा में टांगे है। ठीक बा, जात है। ये नदी गाड़ू ने, उन्हां चक्कर में रहत हन, हमें बहाना बतावत हन। कबहूँ गोरू बछरू के लगे ना आई गया, आज किलनी के इनके याद आई गई बे। The next day. कपड़ा त लियाए देहे जवन हो, अपने छोटकवो के लियाए, और भैया के बेटवो के लियाए देहे। चल, ई चोरी से दे दे, नहीं तो हमार मलकिनिया देखत होए, एक्कौ करम अब हाँ छोड़े ना, हमार पूरी जिंदगी झंड कइ दे। माई हो। का बेटवा? फटाफट तू भरा ले जाई, कुल ऊपरी छाए दे दी, बदरी बुन्नी होत, चाहे बरस, अबे पानी बरस दे। हाँ बेटवा, ला, ला, ले जा जल्दी, जल्दी। हले भैया, तोके शर्ट लियाए है, खड़ा हो। माई, खड़ी हो। कक्का, देखत है, शर्ट लेके आए ना। देखिए भैया, इतना ख्याल करे भाई हमसे, हमार एको करम ना छोड़त रही, रोए रोआई ना हो तोसे बतावे में, हमार पूरी जिंदगी झंड कइ ना है। के? तोरे चाची। अच्छा, अच्छा, मतलब चाची का हो? ना कहत बा जवान हो, अगर ओके कपड़ा लत्ता देबा तो हम मारी नाहीं, फांसी लगा के मरी जाब। नहीं कक्का, तू झूठ बोलता, चाची हमार बहुत मानत है। मनबे न भैया, हतस के मारी चोरी से लिया है, देखे भैया, चाची न जान पावे, नहीं तो हमार एको करम न छोड़े। जब तू कहत है तो न बताई। चल ठीक बा। चड्ढिया? चड्ढिया ना लियाई पाए, पैसो कमाई दे रहे, दूसरे दिन लियाई दे। चलो ठीक हो काका, लेता है। माई हो। चलत है। ठीक हो, आज नहाए के बाद ये पहनब, बहुत निक बा। देखत हऊ, कलर जमत बा कि ना जमत है? हाँ बेटवा, निक लागत है। हे माई, लावा लप्प से लेके चली, आज हमरे खुशी बा, आज हम पहनब। आवा, आवा। चलो। ए काकी, ए। का? का देत है? कैसन छोटकवा तैयार हो तो बड़ा खुश लागत, कहाँ जात है? जा, तोहार दुल्हन देखे जाबा का? काकी, झूठ जिन बोल, हमहू सही सही बताए तो हमहू जाब। जात हो कतौ पढ़े लिखे बा, ओकर न्याय बाटा? उ पढ़े लिखे वाला लड़का है, कहाँ जात बा, कहाँ जात बा, अहीं टोक देइहैं। काकी, स्कूल में टेस्ट बा रहा ना, हम उनसे फास्ट रहे, उनसे ज्यादा नंबर लिया रहे, हम उनसे पढ़े में तेज है। पगले ना, पगले, पगले, तू फास्ट रहबा करबा, जा हमारा नहीं भैंस चरावा, ये जिन रहा हमारे खड़ा होके। अब तो चप्पल लगाई बा, ये कानून करे, छोटके के जांच पड़ताल में कम रहा करा। कहाँ जात बा, कहाँ आवत, का पहिने बा, का ओढ़त बा, ज्यादा ख्याल करत हैं। तब न बतइबे काकी? जावा कि नहीं ऐसे? ओकरे चक्कर में जिन रहा करा कहत है। अब हम दूसरे खेत में पड़ जाए भैंस। The next day. नदी गाड़ू एक सबेर से पता नाहीं कहाँ गा बाटे। आए ना, कामे धंधा के ना ख्याल रहते। हे माई, हे। का भैया? हमरे दोस्त के बर्थडे, हमें 500 रुपये दे। दोस्ते के बर्थडे है, जाबा? कब से जाबा? माई, अब्बे जाए वाला है, मैं 2 बजे से बुलाए बा। अकेले जाबा कि तोहू अपने बपवा के न्याय ओहनन के लिया के जाबा? नाहीं माई, अकेले जाब। हाँ, अकेले जाया, हाँ ला पैसा। ओका जिन लिया के जाया। इतने हाव भाव से तू जाबा, हम मांगता के न्याय जाए, तोहरा क्वालिटी खराब कर दे। पकड़ा पैसा ला। उ भिखरिया सारे के हम ना लिया जा चाहते, सारा नीच हो। हाँ, लिया के जिन जाया। एक दिन ऐसे हम रोडे पुके लिया के चला गए, कोनो सामान आने, कुल सारे हमारे दोस्त ताना मार देन, कहाँ सारे ई तोरे बगलिए कौन फटीचर खड़ा बा। एक माई तुझे समझाई थे कि ओकरे साथे जिन आवा जावा करा, कबो फोटो सोटो जिन खींचे, ना मोबाइल सोबाइल में रहे, कौनो देखी है तो पूछी के है। हाँ, हमार बेइज्जती होई है, ते सही कहते माई। हाँ, ठीक हो, कायदे से जाया आया। हेलो। हाँ बेबी। हाँ जानू, कहाँ है तू? जानू, मम्मी से हम 500 रुपये ले ही चुका आई, अब तोसे मिले भी ना आवत है। कब अइबा तो? अरे जानू, हमरो मन ना लागत बा, जल्दी आवत है, टेंशन जिन ले। हाँ तो जल्दी आवा ना, तो हंसे आवा तब तोहे बतावत ही, हम फोने पर ना बताई। ठीक बा, आवत है। ठीक। हमार मम्मी उम्मी ना रखत है, आज वो आवत है, आज उनसे मिलब तब बताइब हम। हम सोचे थे कि हमारी बेबी आकर पहले से खड़ी होगी, अभी तक आई नहीं, कहाँ गई? तो रुको, थोड़ा फोन लगाएं तब पता चलेगा। हेलो। हेलो। अरे बेबी, तुम्हारा हम इंतजार कर रहे हैं, कहाँ हो? बस बस बेबी, हम आ ही रहे हैं। जल्दी करो। हाँ ठीक है, हम आ रहे हैं अभी, वही रहना। ठीक है बेबी, आओ। का हो? और ठीक बा बेबी, बतावा कैसे हो? बस ठीक है, तू बतावा कैसे है? कुल ठीक बा बेबी, जौन मांगे रहो लेके आए है। लिया है? हाँ, कुछ जौन मांगे रहो ओके ना लिए पे, एक अंगूठी लेके आई माई वाला चोराई के। ये अंगूठी से काम ना चले वाला है, ठीक है? हाँ। काहे की? आईफोन में कहिया दिलवइबा? अरे डार्लिंग, तू टेंशन जिन ले, बहुत जल्दी अपने मम्मी वाला ने हरवा चुरा के बेच देब, ओहे में तोहे दू दू आईफोन दिवाई। हाँ, हमके आईफोन दे दा और हमके यहाँ पैसा वैसा देवल करा। हई अंगूठी फंगूठी से काम ना चले वाला है। अच्छा, पैसा चाहे? अच्छा, ले पैसा ले। बस 500? अपने मम्मी के भरोसे अगर रहे के है ना, तो हमें छोड़ दा, ठीक है? अरे डार्लिंग, ऐसी बात मत बोलो, दिल टूट जाएगा डार्लिंग। रात भर तुम्हें ही याद करते हैं सिर्फ। मुझे सिर्फ पैसा चाहिए, पैसा। आईफोन जल्दी से लाकर दो मुझे, ठीक है? टेंशन मत लो बेबी, इस बार तुम्हें आईफोन ला कर दूंगा। ला कर दोगे ना? हाँ, पक्का। ठीक है। हाँ। तब कल शाम को फिर यहीं मिलना, ठीक है? हाँ, ठीक है, मैं यहीं मिलूंगी। तब चले बेबी? हाँ, जाइए। ठीक है बेबी। मुझे तो बस पैसे से प्यार है। ठीक है, बाय। Bye baby, bye. Bye bye. Baby ने मुझे पूरा तंग कर दिया, पूरा मूड गड़बड़ हो गया। पहले बाजार चलूंगा, 70 वाली जब तक लेब ना, तब तक काम बने ना। चली पहले 70 वाली लेई। ई बेबियो हमार एकदम मैं पगलवाए के रख दे बा। माई! का बेटवा? नहाए धोए के पहिन ले, देखा कैसन लागत है। बड़ा निक लागत बेटवा। माई, कक्का बहुत निक लाए हैं। बहुत निक लाए हैं, काकी के दिखाया ना? काकी, अच्छा हाँ माई भाई, काकी के ना दिखाई। जाते तनिके काकी के दिखाई देते। हाँ। हाँ। माई, यहीं रहू भाई, हम काकी के दिखाई के आवत है। और खानो ना खाए माई, खाना खाई के आवत है। कक्का तोहईं बहुत मानत है। हाँ, हमें बहुत मानत है। हाँ बेटवा। काकी। का हो? काहे गुस्सात हो? हम ई कहत हई, देखा हमार ड्रेसवा कैसन लागत है। निक तो लागत है, केकर मांगा है? काकी, मांगे ना है। तब कहाँ पाया है? उ का हो न काकी, कक्का, उ चाची। कक्का? कक्का ना चाची, उ माई हमार जोन्हरी बेच के लियाए है। कैसन तोहरे मुँह से कक्का कहीं आई है? नहीं उ काकी, कक्का कक्का कहित ना, इस निकर जात है हरदम कक्का। अब माई जोन्हरी बेच के, कहाँ माई जोन्हरिये पाइन है? कैसन जोन्हरी उन्हरी बेचत बाटी? नैहर से नाहीं मंगाए के पहिनाए पावत हइन, अपनो नाहीं कमाए पावत हइन, जोन्हरी बेचत हइन घरे में, तोहे सजावत बाटिन। नदियोड़ू बड़ा खुश बाटा, आई है हमें साइड देखावे, तोहार साइड देख हम जुड़ाब का? अबे तोहरे माइयो के बोलावत है, और तोहरे कक्का के बोलावत है, अबे दुनू जने के हम बतावत है, तोहे सजावत हाथ गइन। सरवा कैसे? सजावत बाटिन, आई है हमें देखावे। पता न कैसे मुँहे से निकल गया। अबे चल थे पूछे थे ना, सजावत है। देखावा यार, है साइड, पता न कैसे मुँह से निकल गया। झूठ बोली ना भाई, कक्का बहुत समझाए रहन, अब का होई कक्का के हमरे। कुर्सी तोहरे नींद आवत है? नींद आवत है? किसन मारत है रे ते? ये है लहंगवा देवा, ऐसे जो पहिने शर्टवा, सुटवा, बुटवा। अरे पाए होए कतौ ननियौरे नियौरे। तू नदी केड़ू हमसे झूठ बोलत है, हमसे झूठ बोलत है, सजावत बाटा, भतीजा सजावत बाटा। अब हम मर जाब, पक्का मर जाब, रहो हिक लेके। अच्छा, ऐसन काम तू जिन करा, इतना गलत कदम जिन उठावा। अब तू जैसे कहत हो, वैसे करब। जाए दे के सारे के। बार बार कहे के आदत है, बार बार ये हमेशा कहत है कि ना करब, ना करब, लेकिन पीछे लगा है, लगा है। जा, छोड़ा के सारे के, एकरे चक्कर न परब। अगर तू मर जाबू, तो हमार बाल बच्चा, परिवार बेचारा नाश हो जाए, हमहू रांड हो जाब, इससे अच्छा है कि जाए दे। कक्का, तू ई कुल काउ कहत है? नहीं, हम मरब, हम मरब। नहीं, मरा ओरा तू जो। ए काकी। हट, हमसे जबान जिन लड़ा। हम केकरे डारी लागब, बतावा? मर जाता कहाँ? जो भैया, कतो कमाओ खाओ भाई, अब पढ़े लिखे के चस्का छोड़ भाई। और रोज जौन तोहर भौजी हईन, जोन्हरी बेच बेच इन्हें सजावत हईन, कहाँ से आए है? जोन्हरी बेचत हईन। हाथ जोड़त है, जा तू कुछ दिन का। फजीहत आ तोहरे भौजी के छोड़ब ना। चल अच्छा ठीक बा, जाए दे। जा भैया, जा तू अपन पढ़ा लिखा छोड़ा। अब तोरे चक्कर में भाई हमरो घर बिलाई जाए, अब का करी, हमहू चलत है, जात है। एक हमार कक्का रहन, वो हमार साथ छोड़ देन, अब केकरे साथे हम जाई भगवान? हमार बाबू मरी गए, हमें विपद छोड़ गए। पता न कहाँ से हमसे निकरी गए। कक्का देवाए न। हे धन्नो। का? हमें तनी खाना दे दे। तोहे हम देखइ नाहीं चाहित, खाना त बहुत दूर बा। कहाँ जाता अपने भौजी से मांगा, अब ना भौजी महान है। जा मांग लो ही से। काहे के ऐसे कहत हो? अरे, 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 अरे। अरे, मोरे बाप, काहे तू ऐसन करत है? अब ना भतीजा बा। हम अब तोहे, हम उही जा अपन भतीजा के, अपने भौजी के। भतीजा जा तेल लेवे, हम ओकरे चक्कर में ना पड़ब, लेकिन तू ऐसे जिन कर। बहुत दाईं ऐसे कही भा, बहुत दाईं ऐसे कही भा। ये चला जा बस, तोहे देखे मारा आँख पिरियात। तू ऐसन जिन करा, ना पूरी जिंदगी बर्बाद हो जाए। एक लड़किया ओकरे बारे में सोचा। अरे तोहार का बर्बाद होए, तू तो बर्बाद करे के लाग बाटे। ऐसन न करब, जा सारे छोड़ा होके। आज माई बहुत मजा आए रे। अरे, देखियो सरवा दारू पी के आई है, बप्पा रे बप्पा। अरे बाबू, बड़के बाबा के लड़के में बहुत, देखी देश जात बा। बड़के बाबा के लड़के में बहुत दम बा। उ खूब पिए, हमहू पिए, मजा खूब आए बा। अरे, सरवा जी, पूरा बेकार कर, भाग सारे, हट, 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 हट। ओकरे चक्कर में हम परा हई, हमार पूरा परिवार नाश हो जात है। तोहरे टेंशन में पिए होए, अगर पिए होए तो तोहरे टेंशन में। हमार लड़के नालायक नाहीं है, ई तोहई देखत है, भौजी के भतीजे के लेके उड़त है। अरे जाए दा, आज हम भौजी के भतीजे। यहाँ, यहाँ। हाँ, माई बोल। एकदम दारू सारू जिन पी, ओकरे चक्कर में। बेटवा कैसन दारू पिया है? हाँ, माई रे, उ बड़का पापा के लड़कवा खूब मार। दारू सारू जिन पी, सारे काहे ऐसन ते करत है? देखा का कहत बा, बड़के पापा के लड़किया दारू पिया है सर। हमार लड़किया अपने पिया मतलब मनमानी नहीं है। सिस्टम चार ऐसे जिन कर, आज हम अगर आज हम चाहते उन्हें कोई फर्क कर दे, उन्हें अलगाई दे। लागत ना, तोहई भौजी चार शीशी मारे पापा। आज हम अलगाई देब, आज ओकरा हमार बंटवारा कर देब, ओकर खेत के हम कुल बांट देब। बतावा, हमार काल्हि के लड़किया चार चार शीशी दारू पिए बा, बतावा कैसे हम रहब, कैसे? चला, चाहे जब ऐसे न करे, अब के दारू उरू न पी पाए, आज ओकर हम बंटवारा कर देब। हम चार शीशी हम ना पिए, हम एक पैसवा कहाँ मिले रहा? अरे माऊ, बड़के पापा के लड़के पता न काहे काट रहे। चल, ऐसे जिन कर, ऐसे जिन कर, चल, कल या चल, लेबू सेबू चटाव, दाकर न, दारू उतर रही, ले चल, एक खटाई छटाई चटा।